अरे डकारे। हाँ भैया। लाओ कुछ चाय वाय दियो भैया। हाँ, लाइत है। हेलो, पियो। ए डकारे, एक ठो चाय हमहू दे दो भैया। देखो भैया, पहले पैसा दियो तू, तब चाय दिया भाई। काहे बेइज्जत किया होता और पैसा लिया भागा जाइत है? पैसा पहले वाला दियो, भाग जाओ सार, नहीं पहले पैसा लेके आओ तब चाय दिया तुमका हम। समझ में आवा? दे दिया, काहे परेशान है यार? भाग चोर सारे, पैसा दियत ना हो, हरदम मुंह उठाए चला आवत हो। पहले पैसा लेके आओ तब चाय दिया बे। अरे काहे यार तू पैसा कहती आदमी के बेइज्जत करत यार है? साला पैसा नहीं दिया था यार। कै रुपया बाकी है? कै रुपया बाकी है, पूछो ऐसे। कै रुपया बाकी है हो? अरे होई 200-300 रुपया भाई। 200-300 रुपया हमसे ले लो, चाहवा दियो। तू ही दिया एक परी। अरे दिया तू चाहवा यार। अरे एकरे ऊपर, चोर सारे के ऊपर भरोसा ना है यार। अब जब दिया कह दें तब का यार, सम्मानित आदमी है, काहे बेइज्जत करत दियो? तू कहा था तब लाई ना। गरीबे कोनो जिंदगी ना है भाई। नाई ठीक आदमी है यार, एमे नाई करे के चाहिए। भगवाने नाइंसाफी किहिन पर चाहिए, दुई मेर पैदा कई के, कोई गरीब, कोई अमीर। वही चीज है ना। तो ये कब से नाई पैसा दिया था? कमजोरी है यार, पैसा ना है, एक ठो लड़का है, वो साला नाई कहूँ कमाए धमाए जात है यार। तो परदेस वरदेस भेज दियो। वो हरामी है सार, जाते ना है कहूँ। आज तू चाय पावे वाला नाई रहे हो। अच्छा, दियो ज्यादा। हाँ, दिल बात ना की हो, अब एको ठो नाई मुँह में मूत मारा, अब 10 साले पैसा दे कहा था, तब का परपंच के है रे? 14 पैसा साले हो। इज्जत से पैसवा दे दो। पैसा होटल खोल लेनी। कहा यार, तू जाओ बैठो, पैसा लियो बस। वैसे बहुत सरियारी मनई हो भाई तू। सरियारी का बात ना है, जैसे पैसा कौड़ी ना रहे तो क्योंकि हमें नाई करे के चाहिए ना। काम वाम का करत हो? कवन काम करी थे? गरीब मनई हन, कुछ नाई काम करी थे, खाली खेती 10 बीघा है बस। अच्छा। जाई था भैया ना। हाँ, पैसा दे दियो पहले वाला। वो दे दिया। हेलो, लिहा दे ना, पैसा वैसा ना धरे वो तो। हेलो, 200 रुपया धइ लियो। बहुत एहसान मानब दोस्तवा तोहार। कौनो काम लागी तब बतायो। जिंदगी भर नाई भुलाब, लड़के बालन से बताए जाब। हाँ। बताए दियो। बस। उखमज नगर है घरा। जय राम भैया। बिलाम दास पूछ लियो चाहे ठीक, जैसे। ठीक, ठीक। ठीक। कै रुपया तोर भाई रे? 310 रुपया लाओ, खट दे। हेलो यार, 400 रुपया है। और एका धरे रहो, जमा कर लियो। और फिर जब दोबारा आई तो हम ना मांगे, वही काट लियो। ठीक है। अब केहू आवे तो हमें नाई बेइज्जत करा जात। अरे वो चोर है साला यार। अरे अब चुप रहा यार। तो नात बात रहे का? नात बात रहे तब बेइज्जत करा जात। ठीक है, जाओ। का करत ही रे वल्ला? का करी तो वहाँ गुस्सा ना लगवाओ। का भाई? 4 महीना से यहाँ कपड़ा पहरे न देखा ना है तुहरे, और ये खरती आज मारा गए। के मारा? जहाँ से लेके आए ना उधार के करवा रहा कि ना है? आज रोकाए के तीन तमाचा मारिस। तो वैसे के कहा रहा तुम्हें जाए का? तो जाबे ना करी वैसी, रस्तो छोड़ दी वाला। मजबूरी समझन ना हो, खाली दिन भर टहरत हो बस। का बताई, बड़ी खटका है गोबरा किन मान ले। अब वही चार मनई में मारिस कौन इज्जत रहे? आज गए चाय पिए टेकरवा खिया, साले खिया। हाँ। बेइज्जत कर दिहिस। बताओ, सार करिया करिया, ओकर कौन मोहरा बेइज्जत करे वाला? इज्जत मारिस पानी मिले दिहिस। ई कहाँ मिला, कोनो सरियारी मनई बैठा रहा, बिलान दास नाव है। हाँ। उहे बेचारा या कटिंग चाह पियाइसी। हाँ। और 200 रुपया दिहिस। और दुकनिया वाले के जौन बाकी रहन, उहो दे दिहिस। पूरा? हाँ। अभी बताओ, कब तक की गरीबता झेला जाई रे? तो पता नहीं लगा उनका घर कहाँ है, काम वाम नहीं घरा करा जाए के। अरे साले, काम किहा 200-300 रुपया पाए, कुछ ही बंगलवा बंगला ही रही। अब वो तो रहबे करी। हाँ, एक कुरियम जीवन बीत जाई। तब का करबो? अब तय शांत रहो, हम कौनो जतन लगाइत है। हाँ, और घर से बाहर ना जाओ, करजारू के यहाँ बिल्कुल ना जाओ। हाँ। बस ठीक है। पता नहीं कहाँ तार छोड़ दी। जय राम भैया। जय राम बाबू, आओ। बहुत जौन है, तीन चार जगह पूछन। अच्छा। पूछत पूछत अब तोहार घर पायन है। हाँ। बहुत अंदर बनाए हो भाई। का करी तब भैया, अब अंदर यही हमार घर है, ये जा रहे हैं जोता है। अच्छा, अच्छा। तो गड़िया अपने हुए? हाँ, हमरे हुए। घर आए हुए? हाँ, ये। यह काम में आयन है तोहरे लगा। हाँ। कि हमरे पास 10 बीघा जमीन है। जोते खाए? नहीं। हाँ। ओका बियत डारब हम। जा। गरीबता बहुत झेलन भाई, अब हमरे बस से बाहर है। कई लड़का? एक्के लड़िका है बड़वा। अरे यार, तो लड़का जिंदगी बर्बाद करबे यार, जमीन अरे भाई, तोहरे सामने होटले बेइज्जत भएन सुनेउ। हाँ। देखेउ, और लड़िका आज कपड़ा ले आन, का कहते, पैंट बुशर्ट। 4-5 महीना होइ गया रहा। अच्छा। आज लड़िका हमार ओहे ढर्रा जा रहा और पकड़ के दुकानदार चार छह तमाचा मारिस ही। पैसा खातिर। पैसा खातिर। तो अब हम खेत बेच डारब और घर दुआर बढ़िया बनवाए, चौपहिया खड़ियाए, जिंदगी तो हमार अब खत्म है भाई। कब तक जीत है कौन पता। हम तुम्हें जुगाड़ बताइत है। हाँ। खेत ना बेचो। तब का करी? अगर तुम्हें 40-50 हजार के काम होए तो हमसे ले लियो और हमरे यहाँ ट्रैक्टर चलाओ तू। नाहीं भाई, हम ई सब ना कर पाए। 400 रुपया रोज दिया। बिल्कुल ना हो पाई। हमें खेतवा बेचब ठीक परत है और हमार दसों बीघा बैगे बेचवाए दियो, छुट्टी हो जाए बवाल। का करी, हमरे पैसा कौड़ी है नहीं, ट्रैक्टर वाले ने हम ही ले ली। अब अपना लियो। हाँ। और चाहे कोई दूसरे बेचाए दियो। तू भला मनई हो ठीक ठाक, तोरे ऊपर हमें विश्वास है। आपन जस कह पाओ, जस कह लियो। अब जवन रेट चलत होए, हमें 10-5 हजार रुपया कम देवाए दियो। है एक जने हमरे पहचान में। अब चाहे जे हुआ है, ओसे हमसे नाहीं मतलब है। हमें लायक बयाना देवाए दियो। हाँ। और जौने दिन का कहो चली लिख दी। तब जाओ, कहाँ घर आय तोहार? केके घर आ? तोहरे। वहीं जहाँ चहिया पियन है, ओकरे बगलिया वाला पुरवा हुआ है हमार। अकिल कटवा। तू कैसे जानो भाई? अब वही बगलिया वाला, वहीं उठित बैठित है, तब ना जान पाई। हाँ, तो बगलिया वाला। तब ठीक है, और का नाम का है? बिगाड़ू। बिगाड़ू। जाओ, सुबेरे आई। बिल्कुल। नहीं कहो सझवे का आई। चाहे जब तोहार इच्छा कहे, सझवे का आई ना, सझवे बुलाए लाई थे। ये जाई, 2 बीघा खेत है, जोत के आई थे, तब आई थे, बुलाई। ठीक है, ठीक है। जाओ। अगोरब। ठीक है, ठीक। जाओ। तो बप्पा का होए, ऐसे हम रड़ुए मरी जिंदगी भर? कौनो ना व्यवस्था है, शादी ब्याह हमार होबे ना करी, ऐसे रह जाई इधर, मतलब वो है, कौनो जुगाड़ करबो कौनो वर से? काहे परेशान ही बाबू, लगाई थे जुगाड़, रुक जा। काहे परे हूँ, अब पुरनिया हो जा तब करबो। अब तै लड़का लोहली ही, तैसे हर बात बताई उचित नाहीं बनत है। के हो भैया लोग ये सब? जय राम बाबू। जय राम, जय राम, जय राम। और का हाल? बहुत बढ़िया है, आओ। के हो? हे बप्पा? भैया, गाड़िया तनी पीछे कर दो, ज्यादा आ गाड़िया। खास मनई हुए हमार, लबर लबर बोलो ना। बैठो भैया, बैठो। भैया, भैया। बैठो। बैठी था, बैठी था। हथवा मिला लियो। और ठीक ठाक है? हाँ, ठीक है। भैया। जय राम, जय राम। बैठो हो, पिछवा बैठो तोहरे। बैठो, बैठो, आओ। ऐसे बैठो। खेतवा जोत गए रहा? हाँ, जोत यान तो वो है, जौन बतिया भई रहा हमार। हाँ, हाँ। या भैया लोग दुबई रहा थे। अच्छा। हाँ। और ये? वो सिंगापुर रहा थे। अच्छा। तो आए ही बिचवा में। तब जब आवत है, जब ई 10-20 बीघा लिखा है, तब जात है। ठोस मनई। ठोस आदमी। तो काफी टाइम से रहा जाता है ना। तो बताए हो सारी बात? पूरा बात बताएन कि जैसे 10 बीघा तोहरे है। हाँ। तो 5-5 ले लिए दोनों जने। खरीदे तो एक जने ले लेते, लेकिन दोनों जने हित हुए ना, तो अब जस जीव कहे भाई, जस कराएं। हम मैं तो बिया डारे है कुल। हाँ। ये का है बप्पा? चुप रहो, तू ना बोलो गोबरे, तू ना जानत हो कोनो बात। ठीक है। हाँ, बातें में पचरा ना पिए ले। नहीं, आओ बताइए। ठीक है, हट जा, तो हो जा। लड़कों मुँह देखते हो, कुछ रह ना जाए तो है। नाई झेल जात है गरीबी भाई। हाँ, वही दिन वाला बात जीव पा लाग गए हमरे। अच्छा। हाँ, कोई गोली मार दिए ठीक है, मगर बोली ना मारे। गरीबे के बहुत रिस होत है। वो तो होत है। हाँ, एक बात जाने रहे हो, तोहरे पास दौलत है, तू दुई बात बर्दाश्त कर लेबो। अगर हम्मे कोई दुई बात कह दी, लेटाई मुँह मुँह तुम्हारा दुख है। नहीं, वही दिन बहुत गलत किही तोहरे साथ। बेइज्जत कर दी। कह दी। नात बात होते कौन इज्जत रह जात? कुछ ना है। हम तो कहता वही तुम्हें काम हो, पैसा तो दे दी हम। नहीं भाई, तू बहुत ठीक मनई हो, तू हमरे लिए भगवान हो बिल्कुल। हाँ, एक बात जाने रहो, तोहार पैसा हमें नहीं चाहिए। तब ठीक है, और का? भैया। हाँ। तो जैसे पैसा वैसा कुछ बताइबो, काव लिया था, काव दिया था? काव लिया थो, काव दिया थो? अरे भाव ताव हमहू तो सब जानी। भाव ताव जौन रेट चलत हो, जौन दे दियो, को हमें बेसी चाही। काहे लबलबान, हमार जबान काट दे हुए? अब जैसे हमें बतवाए दियो। हमार हित मनई हुए। अच्छा। जवन कही है, जवन मान लिया अब हम। जैसे 10 बीघा है। हाँ। वो आधे हमरे बगलिया ही रोडो खेतवा रहा। और मानी गाटा है। हाँ, वो तो जाने। हाँ, स्वरानंद मालियत है, भाई का खेत है। तब वो ताले गढ़ा किनारे थोड़ी है। 4 लाख चलत है कुलवरिया। चारे लाखो। चार पहिया दे दियो। अब 10 बीघा हो, जोड़ लियो, कै रुपया भाई? 40 लाख। तो 40 लाख ठीक है। तो 20 इनके पड़ी, 20 इनके पड़ी, आधा आधा ले लिए। और काल कौन दिन पड़ी हो? सोमवार। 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 कल ही चलो, सवेरे लिख दियो। जब कहो जब लिख दिया भाई। तब काल कहो, परों कहो। नाहीं, तब ठीक है, ठीक है तब। अरे तो ठीक ना, हमें कुछ बट्टा बयाना दियो भाई, 2-5 लाख रुपया। लाए हो कुछ? पैसा लाए ना। ये लो, कितना है? अरे, ई 2 लाख है। बहनवे देख रहा, तुम केन थोड़े ले चली। नहीं, नहीं, सही बात है, 20 लाख के बात है तो 2 लाख। हेलो, ये 2 लाख इनके हुए, तू लाए हो? हाँ, लाए ना, 2.5 लाख है। हेलो, धई लियो। कहाँ धरबो एका? ई छपरो में धरबो? हम चाहे जहाँ धरी। हाँ। वो तो हमार जिम्मेदारी है भाई। ना, जैसे ठिकाने धरो पैसा। वो का हम धई लेबे भाई। लाओ कपड़ा वाला पैसा दे। अरे तो काहे, कौन में लड़का कहिया चले के लिखे का बताओ? सुबेरवा। काल ही? काल सुबेरवा तैयार रहो। वो 8 बजे रहो कि यहीं से चली, तब जा 2 घंटा लागी तहाँ से लिया। हाँ, 2 घंटा तो लगबे करी। फिर वो है 10 बजे खुली, बस चलो, बस जुरते कलम डोलाई दियो। ठीक है भैया, और का? तो ये कितना है? 4.5 लाख है? हाँ, ये 4.5 लाख है। बस ठीक है, अब और का? तुम्हें नगद हुआ, हमें 40 में की 4.5 लाख निकाल दियो, 15.5। साढ़े, आय? 15.5, 15 एकदम से। हाँ, आय? 15.5, 15 कहाँ पर ही है? वो ढाई, जौन है, 4.5 टोटल मिला है, दुई ईद हिस्सी और ढाई ईद हिस्सी, साढ़े 35,000। हजार ना यार, कौन मेरा आदमी तोरे सब यार? लाख। 35.5 लाख और देख। हजार बतावत ही। तो नहीं, थोड़ा गलत। अब हम ओकरे जोराई लिया भौंकाई देख भाई, और पूरा पैसा हमें नगदे चाही। हाँ। कुछ खतम ले लेते। खाता साता हमरे हइये नहीं, खतम का ले ली। अरे, जब तोहरे सबके है तब निकाल लियो सुबेरवा, चाहे अब भाई दुनिया जाओ निकाल लियो भाई, तो टाइम यहाँ है भाई, 3 बजत है, 5 बजे भर बैंक खुला रहा है। बैंक मैनेजर चला यहाँ दे जाइए। अरे, कुछ कम परी तो हमसे ले लियो, हमें बाद में दे दियो बस। कैशियर और बैंक मैनेजर पैसा वाला यहाँ घरा दे जाइए। तब ठीक है, और का? परपंच ना करो, जस तोरे लोग के व्यवस्था लागी, जस काम की हो, ओई मोहारा परपंच ना करो, चार मनई और सुने। का तुम्हारा पैसा मिल जाए तो टेंशन बस जाओ, अपन काम करो भाई, चलो, आओ, चलिए। बेसी बात ना करो। आए हैं क्या दबदबा देख। आओ, आओ। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम। जाओ। एका जाए के, हाँ। अपने नाव खाता खोला लो। हाँ। अधरवा है? हाँ। और खाता खोला, चट दे पैसा जमा करो, तब बताई। हेलो धरो। ठीक है। जाओ, भागो, हाली जाओ। जाए, जाए। बप्पा देखाए ना आए पर थे कुल। बहुते तो जल्दी निपट जात, काम देखा जात दूसर। अच्छा, अच्छा, भगत शुरू करो। अरे हमार बप्पा, अब का हुए हमार बियाह शादी के करे आए? हम काट दिया भी के रासा लइका है, मुड़वा जुड़ता है। अरे हम तार जाने रहो। हम तार लड़का हुई। कौन हो रहा? कहाँ हो साले बियाह देखे आए हो? हाँ। केका बियाह देखे आए हो? लड़का का हमरे? अरे। अरे भैया, एका कुल बात नहीं करो, हमार बप्पा बौराए गए। अरे सुनबो। का सुनी यार? खेतवा है जुने लिखे कहे रहे। केस खेतवा रे? लिखे कहे ना। केस क्या? केस क्या? सजोग जौन बयानवा दे के गए। आओ, आओ, खेतवा लिख दिया, आओ, काट ली मुड़वा सर। नहीं। काट लिया अब जुरते मुड़वा, एक बात जाने रहे हो। ए चिरौजी, एका छोड़ो पहले, एका छोड़ो। बियाह करे को तो रुको, नहीं जाओ महाराज से हमरे। लाग जाई को। हाँ, बियाह करे। बियाह का। तो बियाह करे को तो बातचीत करो। हाँ, बैठो, बैठो। का, का दिया है जौन बैठो, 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 बैठो। हाँ। बैठो। नहीं काट लिया मुड़वा, ऐसे खड़े बैठ, खड़े बैठ सारे। सुनो, बैठो। चुप रहो भैया, चुप चुप रहो। रे। चुप रहो। जैसे बिहावा ये मेर रहा कि बिहावा में जौन दहेजवा सचवक दे गए ना। हम बियाह छगड़ी से करब। अपने लड़का के, हाँ, हम बिटिया नहीं, हमें चाही कोई का है। ई काहे आऊ बाऊ बक्कत है? पता ना का हो गया, कल ये रतिया से पता ना कौन मेरे अजीब अजीब बात करे थे, बौराई गए। बौराई गए? हाँ। ते गिलासा वासा लिया कहाँ घूमत अब वहाँ तो बौरा रहे तब तो, बुतटिया उतटिया देखो उल्टे पैरे कुल। हम तीन ठो मूड़ चाही मनई कमरा। तो यार तीन जने हैं हम तो। तीन मूड़ चाहवे का हम मंदिर पर। बारह तीन जने हैं, पैसा ले ले। सुनो हियाँ बताई। तो जौन सजो पैसा दे गए ना, ओका तू धरे हो? कामन? हाँ? हम ना जानी था भैया, हम ना देव रहा। पैसवा जौन दे गया ना सजवा के, के धरे है? भैंस पड़िया हमें ना लेख है। भैंस पड़िया, भैंस पड़िया के बात नाई करी था। जैसे नाई खतवा दिए खे तो दे दियो पैसा भैया लोग के। हम दुई लखवा दिया ना। हाँ। कल यहाँ सजवा के। ढाई। हमें फ्री जानकारी नहीं चाहिए, सारा कर दे, खतवा मर जा बस यार। पकड़ो ना यार। हाँ, फ्री जानकारी गाड़ी खोसा बम का करब गाय गोरू। ए, टेंगारी मारी छोड़ पहले भैया। काहे छोरी? हम 2.5 लाख दिहन ना। पेल देव जुरते के बाहर चलाई। पेल देव, नहीं, डोल जाओ द्वारा पर सी। हे का, लुको, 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 ओ, फिर ले ली। हाँ, लिहा राजू, लिहा राजू, लिहा राजू। सुनो। का लौड़ा सुनी? अरे तो सुनबे बतिया। कौन तर दवाई ले जाबो? पैसवा धई के पूरा पता नहीं कहाँ भूल गए, जौन दई के गयो रहा तोहरे सब। भूल गए? तब का? ले जा तो गोरखपुर साड़ लगवाई दे तो अब सही तो लाओ कुछ पैसा दियो ही। हमें खाली मूड़ चाही, खाली मूड़ चाही। खोदा ना, खोदा ना। तीन मूड़ चाही हमें, खाली मूड़ चाही बस, और कुछ नहीं। चलो, चलो। खाली तीन मूड़ चाही बस। चलो, चलो। खाली मूड़ चाही, खाली मूड़ चाही बस, खाली मूड़ चाही। ऊपर आ जाओ ना, खोदो। गए, गए, गए सारे, गए, गए, गए। रुक जा। बस अभी तो कुल धई दियो, मैं तो लाग वाग जाए कहूँ गोड़े हाथ में। अब आई है जुरते बताए चट दे। हाँ, बोसट ओसट अब टेम न की है, हाँ। हाँ। धर का। बस एक कुल उतारो। क्या नहीं फिर सारे घूम के आवे रे? हाँ, हो सकत है। धर दे। बड़ी मेहनत के हम पानी ले आओ, गोबला के देखो, तना कुल खोद दिहो। गिलास पानी लाओ सारे, परपंची, हाँ। Light, light. जाओ भैया, अपने अपने घरे, हम जाई था खेत जोताए। कहाँ जावा जाए? कहाँ जाओ जाए? अपने घरे जाओ यार, और कहाँ जाओ? अरे रुपयवा कौने पागल सागल का देवाई दिहो यार? तब जब रुपयवा यार पागल होइ गया तब का करिए, जब ठिकाई तब दी। यार वो बहुत मारे दौर थे गड़ासा ले ले। तब का करी, उहे तो कही थे पागल होइ गया, के जाई मांगे पैसा भाई, मार डारी। 2.5 लाख दे जे ना, हमरा से डूब जाई। हाँ, वो का चाहे जोन जानो। ऐसे नहीं डूब जाए, तो पैसा हम ले ले तुमसे। ओका पैसा भैया देवा तो हम कहाँ दे देब यार? तोरे सामने पैसा दिया रहे। तू वहीं कुछ कहबे नहीं करो, लड़कवा तो ठीक रहा, वो पागल है तो लड़कवा तो ठीक रहा। हाँ। गला कटवाई ली सार। वो गिरासा ले ले मारे दौड़त है। तब तोरे नहीं बिलगार रहा, कहीं पर मार दे खच्च से अलगे हो जाई। वो हम ना जानी भैया, कोनो में पैसा देवाई दो बस। पैसा भाई हम ना जानी थे, अगर वो 2-4-10 दिन में ठिकान तो पैसा तहार मिल जाई, ना ठिकान तब देखा जाई। अरे भैया, ऐसा ना करो कि कोनो में ले जाओ का, समझाओ बुझाओ का। जाए देखो, ये तरह तोहरे उ करत हो ना, एक आध चक्कर और जाबे, चला जाब। दी भैया तो दी, नहीं ठिकाई तब दी, हम नहीं जानी भैया, जाओ। वो तो सजवा के चला जाओ चक्कर। तार दिमाग खराब है, सजवा के चला जाई, बौरा ने काट दिए। नहीं, जैसे तू अकेल में जाओ तो का पता कुछ बताइबे करे। तो हम अपने हिसाब से देखब, तोरे जाओ अपने घरे, हम जाए थे खेत जोताए, हमार जब दिमाग काम करी तब जाबो करे। चलो, और का कह सकत हो? फंस तो गबे करेगा। चलो। हाँ, जाओ, अब भागो। अंग्रेजी बतवाबे करी हैं। बाज गए सारेन के चक्कर में। बप्पा चौथिया तो बनाए दिया गया एक चक्कर, लेकिन अब का होई, मतलब होई गवा काम के भाई और कुछ करे के पड़ी। अरे अब्बू, फिर सारा आवत है, फिर सारा आवत है, जल्दी, जल्दी, जल्दी। हाँ, बस, सही से करो। अरे हमार बप्पा हो। बिगाड़ू, हे बिगाड़ू। कौन होत रे? बिलगाना साहब। काहे कटाई बोलत हो यार, फिर ना चीन पावे, हम ही तो होई। तोहरे चलती सब हाल भई बप्पा का हमरे। अब बोलत काहे ना है? पूछो ही नहीं से। बिगाड़ू। ना बोली है भाई। कल यहाँ तो कम रहा, पूरा देखो कौन हालत हो गई, कुल देखो यही। हाँ? काथे काम जान से ज्यादा चाहिए थे, का छोड़ब ना। पाए लागी। हाँ, बतवाओ। तो का बतवाई? पैसवा जौन है भैया, हाँ। ओका दई दियो, हमरे मूड़े के बवाल ना करो। हम गाड़ी में तो खोसे ना ओका पैसवा, और ना हम दई पाई। बप्पा के दियोरा ही नहीं से ले पाओ तो सारे ले जा, दवाई करवाओ इनका। लाडो दवाई करवाई, कैसे दवाई करवाई? पैसा चाहे जहाँ से जाओ, सार दवाई करवाओ। तो कहीं तो लाओ, दे दियो, कराए जाए, लाए। सार वतरा रुपया चल के फिर दे दी, हम जानी थे तो सार नाटक किया, तू पैसा धरे हुआ। नाटक नहीं। अरे थाम हो इन्हें यार, बप्पा, ए बप्पा, मजे, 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 मजे करो, बगलिए हम हो बैठा। का भवा, पैसा वैसा भैया ना मिली, साफ बात। लाइट नाहीं लागे तोहरे। का करे, गांड मारे के लाइट के? दोनों तरवा ही कनपटिया दो ही चक्कर छुआ। पर जाए तुरंत, माटर बेहिस रे। चचवा पकड़ के ना उठा के बहाई देब सार, मर जाबो। पैसा न देबो सार, घरवा रही फूक देब तहार, जो कहूँ परसों तक पैसा नाहीं मिल गए हमें तो। झाट उखाड़ लेब। झाट उखाड़ दियो। हाँ। यही तो भाई पगलाने है, तुम्हें जान से मार देब सार। अब भाई तो हमें जानन नाहीं हो। ठीक है, देखे थे का कइ लेबो। देखा तो का कइ लेबो, अगर परसों नाहीं मिला तो तुम्हें मार के जौने ताल गढ़ा में बहाई देब ना कि क्यों पता न लागी, ये तो पागल है ये है, कौन पता चली। मरो सार, देखो दियो नाहीं तो ना दियो, सोचे रहा हम तो परसों यही से काटब, लइके जाए थे गड़सवा, यही से काटब, तोहरिन गड़सवा। पप्पा, गवा, गवा, गवा। गए? हाँ। सुने हो काव, काव कह रहा? कुल सुनेन है। तब अब काव? सारा बात सुनेन। तब? अब हम ओके जतन लगाई थे, रुक जाते हैं। हाँ। हाँ, उन्हें सार का जवन हाल उनके होई कि दुनिया में कहीं नाहीं भय रहा। हाँ। हाँ। खटका काहे करत है? तो अमीर अमीर है, तब वो कहूँ सहमे ना मार। अमीर है, झाड़ू उखाड़ ली सार। हाँ, वो अमीर हम पर पंची हाँ, नाव बिगाड़ो है हमार। मुँह मा मूत मारब उनके साथ, बिलान दास का बिलवा के चापर कइ दियब सार का। खटका ना करते हैं। हाँ। ठीक है, तो बाबू के। एक काम कर। हाँ। आई वो फिर। हाँ। ओके जीव मानी नहीं, रुपया ज्यादा है। आई तो आई। आई। हाँ। और हम जाइत है, मौसी के लड़िका खिया लुधियाना है। हाँ। और जाइत है, हम टिकट लेके लुधियाना निकरा जाइत है। और तू यहीं रहो, ठीक है? हाँ, हाँ। और आई, इज्जत से बैठायो। हाँ। कि ऐसन है चाचा, हाँ। यहीं बैठो तब बताई। हाँ। ना? हाँ। आओ बताई कनवा। यह बात। जाइत है तब। ठीक है तब। खटका ना किहो। हाँ, बस। रुपया तोहरे नाव जमा है। हाँ। जवन खर्चा लागे निकाल के खाओ पियो। ठीक, ठीक। हाँ, बस। हाँ। और वो गायब ना देखो हम मैं खातिर। नहीं, नहीं, नहीं। हाँ, आरामे में रहब हम। हाँ। हाँ, ठीक है, जाइत है तब। ठीक, ठीक। गोड़ पकड़ ले। पाए लगी। खुश रहो, खुश रहो। मेहरारू भगा के ले जाए, बुढ़चोदी, रुपया तो व्यवस्था होई ना पाई। हाँ। कहूँ लाइन अपन सरिया देख के भगा ले जाए। ठीक है, ठीक। हाँ। हिसाब से जाओ। का हाल है चाचा? चाचा? आओ बैठो, आओ, आओ। लागत है मिल जाई पैसा भाई, बहुत प्यार से लड़का बोला है। और भैया का हाल? ठीक है। बप्पा तोहरे? बप्पा गए हैं वहीं कहूँ। आई थे, रुको, पानी, हाँ? पानी वानी लिहाई। ले आओ, पनिया ले आओ। लागत है भैया पैसा मिल जाई आज, कुछ ठीक ठाक बोला है। हेलो साहब, हाँ, हाँ, जौन सुबेरा दरखसिया दिहा रहे। हाँ, हाँ, हमरे घरे है, आओ। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी आओ, घरे है भाई। ठीक, ठीक। पनिया भैया? लावत है, मनई लावत है, मनई। अच्छा, अच्छा। हाँ। तो वह पैसा कहती आया ना, नहीं तो हाँ। हाँ। तो बप्पा गए रहे हग गए। अच्छा। हग के आवत है तब देवाई थे। पैसवा मने ठिकाए के मिल जाई? अब वो तो आवे के बदिया पता हाँ चली। भैया, पैसवा मिल जाए तो ठीक है। आओ साहब, बैठो, आओ। वते हो, वते हो। अच्छा भैया, हाँ। भले तू गरीब हो, लेकिन लागत है तोहरे रिश्तेदारी जबर जबर बैठो साहब, बैठो। पुलिस में है ना? साहब, ई नहीं हुआ। ये नहीं हुआ? हम का हुई? हम का हुई हो? तो एकरे बाप का कौन चीज खवा पिया दे, रुपया देके बजाय दियो का तो? वह बताए ना रहा। का बताए? पहले तो खवाइन पियाइन, हाँ। फिर ले गए पता नहीं का कह के खियत उयत के कुल माहौल सेट करिन। 10 बीघा हमरे है, हाँ। वका कुल करवाइन उरवाइन, आए सुबेरे पैसा दे के गई, फिर बप्पा पगला उगला गए वही चक्कर में, यह जानते हो, पगला उगला गए। फिर वही 2-3 दिन बाद आए, धमकिया उमकिया गए कि तोहरे बप्पा को मार डारब, और कल से हमारे बप्पा गायब है। तब सारे गायब है तो हम का करी रे? तुम ऐसे देखो का, कहाँ गायब किए थे? धमकी काहे दे रहे थे? हाँ। अरे कहाँ कर बाप? पैसवा दे के गया ना, वो कहे पैसवा दे दियो, धमकिया दिया ना, ई तो नहीं कहे ना कि मार डारब। कहे ना ऐसे गला काट डारब, गड़सो लेके गए रे हमार। झूठ ना बोलो। साहब, देखो समझ। अरे फालतू बतवाबो तू। मुँह मूत मारी है साहब तोहरे। सार इतना मुँहे मुँह झूठ बोला तो सार हम का करे मरुआए तोहरे बाप का सारे? कहाँ है एकर बाप? हम का जानी साहेब इनका बाप कहाँ है? सार तोहर देहिया तूरब लइके चल के थनवा पे का बताइ दीत है, नहीं सही सही बताओ कहाँ है एकर बाप? अरे हम नाहीं जानी साहेब, हम आपन पैसवा माँगे आए रहे ना पैसा। साहेब जइहे से यहाँ धमकिया गए है, हाँ। ओकरे संझे से देखान ना है हमारे ऊपर। अब बताओ हम का करी? अबहीं सार अब्बे ये कहे हुए सार के हग गए है। हग गए तुम्हें पेलवावे खरती कहन रहा। पेलवावे खरती कहे रहा? तब का? साहेब का बलाए रहे ना ऐसे। अरे सार, ये सुना मुँहे मुँह विश्वास मान भाई, जौन का जौन किरिया खाए ली सारे, हम नाहीं करन है ये काम। गेड़सवा लेके गए और हमारे की तू ना। गेड़सवा ऐसे उठा ले गया ना कि जब आओ रन साहब तो मारे दौड़न रह कर बाप। साहब, हमरे साथे बहुत अन्याय हुआ था, जाने रहो। हम ना ले गए साहब, कसम से बताए। चलो थाने चलो, ओकर बाप घर आना, चलो। सार का पुपुआ थे सार। चल। चल। अरे साहब, हम नाई हुई, हम नाई हुई साहब। कहाँ है एकर बाप? हम नाई हुई साहब, हम कहू जोन किरिया कसम खाई। एकर बेलवाए के मारे हो। चल। अरे सारे बझाए दिए सारे हमरे। चल ऐसी चल थाने गाड़ी पे। साले तू चल। अरे, अरे साहब, हम नाई एका करेन है, नाई मानो बात हमार भाई। हम मानित सम्मानित आदमी हैं, बेइज्जत हो जाबे। अरे मानित सम्मानित अब सब देख ले हैं। ले चलो को तो हिला के बैठा, ले चलो भाई। बैठ गाड़ी। बझाई दी सार, एकरे चक्कर में वही होटल से बाझन हम। उ नाहके ना एका उधार नाई दियत रहा, ना सारे मिला होई तो आज ठीक रहा।